और रसीला बहिनी, बहुत लेट उठी है कहे का? ठीक है दीदी, सोई गए रहे ना, उठे में लेट होइ गया। थोड़ा सवेरे उठा करा ना। अरे उठी न पाए, रतिया में जागी रहे 10 बजे तक ना। नाहीं दी, गलत काम है भाई, सवेरे उठ जाओ। जीव उबियाइ गया है हरामजादे। न हँसिया पाटी है, न कुछ नहीं जो नाटे। अरे राम। काटे हाथ है, पहाटे के जिन कहा जो नाटे। औजार सामान ऐसे बनत है जो नाटे। अरे तो आज अइहैं तो जौन बिगड़ान बिगड़ब इनका हरामजादिन के ना। तमीज नहीं न एको पैसा का। इन्हन से जीव उबियाइ गया है हमारे। का हो बहिनी, घसिये छोले चलबू? बड़ी देर लगाए देहू आज तो। आवत है बहिनी। चला जल्दी आओ, ना दोपहर हो जाए, घाम हो जाए, मजा ना आए छोले छाले में। हमरे जौन है एक मिला भगवती गाड़ा। उ सुनत उनत ना कौनो कामे का, का करी? चला आवा, चली जाए, जल्दी छोल लिया हो जाए। सही कहत ही, चला बहिनी, चला, नहीं घाम हो जाए। का बहिनी? हाँ? एमन इतनी घास रही, सब काट लेगेन का? भाई, औरो वहाँ काट लेती आया है ना। चली। और कतो घास तो है नहीं। इन्हें के हम चली चरी काट ली का? अरे बहिनी, चोरी करबू का तू? सही। मान ले बिगड़े उगड़े तो क्यों? सही कहत या बहिनी, चला फिर घसिये काट लीन जाए, का करा जाए? आवा चली घसिये काट लीन जाए ना, जानती है? हाँ। थोड़ थार घसिये छोड़ के जो ना ऊपरा धर लीन जाए, चरियो काट लीन जाए तनी तनी। ये चीज हम कहत है, हमका कहत या चोरी, अपना करती है नहीं, अपना चोरी ना करती है का? यार, हम कहत ही बहिनी, केउ हइयो तो ना बहिनी, चुप्पे से काट लीन जा, का हियाँ के देखत है? ना बहिनी, हम तो अब ना करबे, चला ये खुथली जाए। चला, आओ, चली घसिये छोड़ा जा, हटावा। चल। चला बहिनी, यही बड़ी बढ़िया यही काटी जाए। काट ले, देखा जल्दी जल्दी काट ले, चलो वहाँ प्रीति पापा बुलाए हैं, मिली के है ना? बुलाए हैं? हाँ। के का? मतलब हमका तोहका बुलाए हैं, संजीव चौराहे पे मिले के हमका तोहका। अच्छा। वो कोचिंग जा रही हैं तो। अच्छा। हाँ, चला जल्दी जल्दी काटा। चला। पकड़े में कम आवता है लेकिन बहिनी ने। नन्हार है दीदी जो नटे। हाँ। छोटो आ रही है। हाँ? उ जौन रसीला भौजी हैं, हाँ। वो तो अउबे ना भैया आज। उनका सबे कौन हो, बैठे बैठे खाए के है बहिनी, जानती है। मनसेधू उनका कमाता है। सही कहत या बहिनी। तो उन्हीं सबकी जिंदगी सही है। भाई बैठे बैठे खाती हैं, बैठे बैठे घर में रुपया होती है, का करें? और का? कामे कौन उधाई है इनका कि हम करब तबे खाब। नौ करिहें तबो पावत यहाँ खाए के। सही कहत या। हमरे एक मिली है, घूमे निकर जा सवेरे। हमरे दुइ मिली यहाँ बहिनी हमरे। हाँ। हाँ। कौनो काम जिन कहा करेगियो ना बहिनी। बैठे बैठे खाए कह दे बस खाली। का करबू बहिनी, वैसन जमाने चला आवत है अब। पहिले इस तरह ना होत रहनी। अरे पहले जमाना बहिनी जाए दा जाना टे, अब के जमाना देखा। अब बहिनी जो नाटे जमाना, उ जमाना चलता है, बिना करे एक कवर न मिले खाए के। सही कहत या बहिनी। बहिनी। हाँ। आवा चल तू कोहड़ा काटे ले लीन जाए। आहे तो बगलिया। लेकिन बहिनी, ओमन एक मिला दिखाता है, वो कहती है। ओके चरियो चला, चला जाए। हाँ, हम ना जाब, धोती वोती फंस गई, कतहूँ लफड़ा होइ जाए। हम तरो उठा दे, दीदी, चलाओ चली जाए। हाँ, हम ना जाब। नहीं, चलाओ चली बताई। अम्मा कहे यहाँ ना। का हो? कोहड़वा तोड़े गया। सही में? और का? चल। सुने नहीं का तू? हम तो ना सुने। नहीं कहे यहाँ चलाओ चली तोड़ लीन जाए काठू। चला काटे, एक बात नहीं। सुना पहले, घसिये काट लीन जाए, यही मून लीन जाए। चला काट ले फिर। चला काट ले। थोड़ा सार काटत बताई। ठीक है। ये कोहड़ा मुने भरे खोई गया है। हमरे एक मिले भगवती गाड़ू हैं, उनके कौनो ना है, सवेरे बीड़ी पियत निकर जइहें। हाँ, उनके कौनो था ना रहत। अरे जब बहनी, जब देखा, जब बीमार हुई, खुदे पता चलेगा। जब हम दौड़ धूप दवा का हो लागे, तब देखू। सही, हम कहाँ से कमा के देब, बतावा उनका। ये नहीं होता कि भाई अगला परेशान हो, हम तो दवाई में परेशान रह जाए। और का? अरे बहनी, तू तो हमरे अगवा आ गया छोले। का करी बहनी? आनी में जा, पीछे के मनई देखत ही, का कहिए भाई जो न चाहे। आनी में जा छोला, हमका छोले दे ही, चाहे घास हम नहीं पाए। हम हमरे बिगड़त ही। का करी बहनी? मानत नहीं ने ना। अब हम ही चली जाब आनी में छोले। तो जा तू ना, इतने ए बड़े मुँह खेत मनई देखत ही, का कहिए भाई, हम कहते ही। हम रोज घरे बोली जाई। भातिये बहनी टूट गया है। हाँ, तो जाते ही आनी में। का बहनी? हाँ? हमका कहत गया है, अपना नेहुर के छोलत गया, पीछे के मनइये देखिए, का कहीं सड़िया उड़त गया है। चल। का तई बहनी? देखे, तुम्हारी हमके देखता बहनी। का तई बहनी? ये ना पाई, सोचत है जल्दी जल्दी काट ले। अरे हमरो सुन ले तू बहनी। हाँ बहनी बताओ। का दी खचिए भर निचकान यहाँ चली जाए, ऐसे कतौ मिल जाए और छोले हो, नहीं चले चली जाए घरे। चला पप्पू खेतन काट देंगे थोड़ा सा। चला, देख ले। आओ चल। हो, चला। का बहिनी? मोबाइल लेके चला तू का तू? अब कहे रहन कि मिले खातिर, मतलब, आपन लेहे रही था, पे बोल बतला ली थे। का चला, करिए? चला, तोरे सही है। बहिनी, ये घसियो कम दिखा दिया। काट ले बहिनी, ये तो जो नाटे, जल्दी जल्दी काट ले। ये तो हम पायो कम नहीं है जो नाटे। बहिनी, रोज मन से दुए कान क्या लखत लखत जात है नेकी अपना सबका। अरे बहिनी, का कही बिटिहनी दुनिया देखे, का करबू? हाँ। तो? का तई बहिनी? हाँ? हम चलते ही हमारे खतिये छोड़ के है, ऐसन काटब कूटब नहीं, चली जाब घरे, तहार बड़ी है, तू काटा है। तो हम तो भाई बे काटब ना, बिगड़ जाए घरे। चलते ही फिर हम बहिनी। चला। चल। मुँह चलती है घरे जो नाटे। भूख लाग गया है। और रसीला बहिनी, बहुत लेट उठी है कहे का? ठीक है दीदी, सोई गई रहे ना, उठे में लेट होइ गया। थोड़ा सवेरे उठा करा ना। अरे उठी न पे, रतिया में जागी रहे 10 बजे तक ना। ना है दी, गलत काम है भाई, सवेरे उठ जाओ कह दीदी ना। कहाँ जाती है? हम तो पाई गए, छोड़ ले चलती घरे अब। अरे आओ चला सथवा छोड़ ले। ना जा तू काटा आप अब। अरे आओ चला दीदी। ना हो गया हम, ये तो हमरे भूख ही लाग गया बहिनी, जा तू आपे काटा। अरे कितना सवेरे खात? लेट उठा तू, तू। अरे लेट होइ गया, कौन खेत में छोलू? पंडित के मने। का बहिनी तू नहीं कि हम छोलियो बतावा, हम कल घास देख के आए रहे हैं। अरे साथे की तो उठी हो तू बहिनी, तू रोज लेट कर दे, तू रोज के नाटक ये बात तो है। तो आई है आदत हमका ना निकला, बताओ खेत में हम घास देखे रहे। जा फिर नानी जगह काट लो तू, हम तो भाई चलते हैं। काटब थबे का? हम जाते हैं भाई।